हो अंगना में बाबा दुआरे प माँ, कैसे आई गोरी हम तोहरे घर मा, कैसे आई गोरी हम तोहरे घर मा। का करत ही रे? सट्टा लगाई थे ड्रीम इलेवन पे। सट्टवे लगाए लायक नहीं जावे ब्रो। चूना रखे हो? चूना ना रखे, लेकिन कहो निकाल के दी। भग, भग। बदतमीजी करबे जवान हो गयो तो। अरे बदतमीजी करी थे कि जेबिया में धरे रहे। हरदम की बतिया तहार हम लागत वही में रहा। छिन रहे में। लाओ। और कहो बप्पा, तू जूता खरीदो अपना करती। हाँ। हम 6 महीने गाँव मरा जाए थे चिल्ला चिल्ला, और तू अपना पहले खरीद लियो। तो का भवा, हमरे ठंडी लागत है गोड़वा में। तो हमरे ठंडी नहीं लागत है, तो अपने दोस्त के मंगनी पहिरी बाटे हम। तो कौन दिक्कत होइगा तू मंगनी पहने हो तो? तो तू अपना काहे पहले जूता खरीदो? हमरे नाई रहा, गोड़े में ठंडी लागत रहा, जानो? और कहो सार, तू अपना करती लौंडन वाला जूता खरीदो बाटे। तो सार, तू काम पुरनिया दिखाई थे। हाँ, हमें लागत है पहले पैदा भयो है। बदतमीजी न करन, मार लोट जावे जूता। रात भर वैसे हम जड़ाई बाटे, रजाई नहीं भरवाए पौते। रजाई भराए दे न, काहे तीन तीन ठो कमरा साट नहीं पावत हो? अरे रजइया हलुक है, फाट बाटे। एकर मतलब तुसे जवान तो हम ही हन, हमरे ठंडी नहीं लागत। हमें मेहरारू चाहिए। हम दुकान खोले हन सा? मेहरारू दुकान खोले हन? सार जब कमावत धमावत तब तो बियाह हुआ होई। अरे तो आवत हो दुइ तीन जने लौटार दिया तो का तो भाई लड़कवा नाबालिग है, तुका कैसे पता कि हम अंदरवा से फुल जवान हन? सार तो 18 साल के जब ना है तो तोहार बियाह कैसे कर दिए भाई? अरे 19 प्लस होइ गए हम। हाँ, हमसे ज्यादा तू जानत हो ना। जानित ना है, 19 प्लस हन, केहू आए की तो तई कइलियो, ठीक है ना, हम केहू लेके भाग गए ना तो लाड़ चाटे हो। बाल डारत तो का हरामीपना करो, सुनबो? चुनवा निकाल के जल्दी हमें दियो, हमें काम है। ले लिया अब बाद में, सुन। पहले कुछ बन के दिखाओ, पढ़ो लिखो बढ़िया से, मेहनत करके पढ़ो लिखो, ठीक है? हाँ। हाँ, ओकरे बाद में तोहार शादी ब्याह सोचा जाए। आई कौनो तब। और जो कौनो ना पढ़े लिखे ना कुछ बन पाए तो? तो घास छोले भैंस खरीद देबो, ओका चरायो। और बिहावा? बिहावा ना, पाँचों राज कह दिया। भग सारे, भग। साला दिमाग खराब कर दी आई बप्पा हमरे। हे भंगरिया। का काका? सुनी। का? बियाह उआह न करबे? एक मिला पूछत रहा चौराहवा पे यहाँ। देखो यार काका, बेइज्जती ना करा करो हरदम बियाह के बारे में पूछ पूछ के। जान थे गाँव के कुल लड़कन के बियाह होइगा, हम ही रंडुए मरी बाटे। तो काहे सार रंडुए मरत हो, रजाई फारे से अच्छा है कि शादी बियाह कर लियो। हाँ, तो एक चक्कर में तो आठ रजाई फार चुके हैं हम। रतिया में काका जब बोले थे ना, तो अचानक से लड़किन के याद आई जात है। मैं मना जात हमार बिगड़, बस यार रजइया जात है फाट। सब तकिया फारत हैं, ते रजइवे फारत अरे हैं। तकियो फाड़ डारे, हम बिल होइगा वह तकियो में यहाँ। हाँ। तब तो सार ज्यादा जवान होइगा, अब शादी कर लियो। अरे अब काका, एक चक्कर में तो हम झुराई गए। पहले बपवा तो नहीं मानत है। अरे बदहरामी है सार, होत बताओ, अपना करती लौंडा वाला जूता खरीद के ला, अपना जवान बनत है यार। वो सार फिर से शादी करबे हमें लागत अरे तो हमरे राह में बोले आए ना, तो उनका पेल के शहीद कह देबे। पेल के शहीद ना करो। हाँ। मार के परलोक पहुँचाई दो। काका हो। हाँ। हमरे तरफ से जाए को से एक चक्कर बतवाई लियो कि बियाह लड़को काहे नहीं कह दियो, बियाह होई तब सार दहेज के चक्कर में नहीं करत है कि ज्यादा मिली तब करब। अरे हम समझाए दिए थे हो, दान दहेज में का रखा है, 4 दिन के जिंदगी है, फिर चला अच्छा, दान दहेज मतलब दिहा रखा रहा से केहू पास? केहू के पास नहीं रहा तो कहाँ है? वह सार बैठा खोखा था, जाते हो ना बतुआओ। मिली थे, मिली थे। नहीं, चढ़ाई दो, चुड़िया चढ़ाई दो कि लड़कियां ना पुलिस के नौकरी पावे वाली ही ना, बस उजुरते पनियाई गई, बाद में कह दो कि नौकरी नहीं झांट। अरे ठीक, हम संभाल ले, तू परेशान ना हो। ठीक है। कहाँ जात रहे हो इसी? जात रहे होटल पे चाय पिए। तो अब हम आए थे, मिले थे। हाँ, ठीक है, ठीक। खोखी बहुत परेशान किहिस। बाबू, का हाल चाल है? बढ़िया खदेरू, का हाल है हो? सब मस्त है। का करत हो? कुछ ना, बैठा रहन हो, तनी खोखी ओखी आवत रहा बाबू। जा, ठंडी ज्यादा है, काहे ना शादी ब्याह करत हो? सोचित तो है यार कि कैली। हाँ। हाँ, बहुत जोर शोर में है, हमारो मन कहत कि अब कैली। टाइम से खाना पइबो, टाइम से नहाना, टाइम से कपड़ा लत्ता, सब कुछ टाइम से मिली, दिक्कत रहबे ना करी, तब खोखी फोखी अइबे ना करी। खराए होइ जात है बाबू, चाय वाय टाइम से नाहीं पावत हो तो। हाँ, हाँ, तो वह हमहू सोचित है, एक ठो ले आई, अब चाहे जौन मेर जिंदगिया तो कटही। हाँ। हाँ। अरे, तो खेत बारी कौन कमी है तोहरे पास, सब कुछ हइये है। बा, कौनो चीज के कमी ना है यार भैया, खाली एक ठो लड़का से परेशान हन, वह सार बहल्ला। नाही बहल्ला काहे का, हाँ, हाँ, भरो, हम कलिए शादी करवाए दीत है। कलिए? हाँ। हाँ, तो हम तो तैयार हैं यार। अरे यार बाबू, हम तोहरे बारे में नाहीं कही थे, भंगरिया के बारे में कही थे। भाग सारे हमरे द्वारा पे, भाग यार, भाग। अरे यार, भंगरिया के बारे में आए कहा है। चला जा सरऊ, ना मार चार लाठी शुद्ध हो जाबो। द्वारा में ना दिखाई पड़े। वो देखो, जौन पाए हम नवा नवा जूता उता लौंडन वाला खरीद के लाए नहीं है, सारा है वहाँ भंगरिया के बात करे, हम रड़ुए बैठा रहे। एक चक्कर बियाह होगा, मेहरारू ना है तो बताओ ठंडी वैसे कटी। भंगरिया के बात करे आए। रुक जा, बउन हो, सार का चार सोटा मारी थप्पड़। दिन ब दिन महंगाई बढ़ते जात है, बियाह शादी कौन मेर करे, समझ में नाहीं आवत है। मूड़े पे एक तो भार लदा है, साला एक बियाह में कम से कम 10-12 लाख रुपया लागत है, अगर बहुत हिसाब से करो तो। चलो देखा जाई, बैठे दो, कोनो मेर तो व्यवस्था ऊपर वाले करबे करिहैं। लेकिन व्यवस्था कहाँ से कीन जाए यार, 8-9 लाख रुपया लगे है। के हो भैया? हेलो। हाँ लालटेन बाबू, का हाल है? बढ़िया है भैया, अपने बताओ, कैसे याद कियो भैया? अरे कहो नाहीं रहा कि कहूँ लड़कवा होए तो बताओ। हाँ, हाँ, हाँ भैया, तो कहूँ सटियान? जा सटियाए का, हमरे गउँवे में यहाँ है पटीदरिया में। अरे तब भैया बताओ, तुम पूरा गाँव इलाका हेर डारा गए, तोहरे गउँवे में है तो भैया कौनो मेर बातचीत कराओ। हाँ तो कराई, ऊ तैयार नाहीं रहा ना, यही से ना दिमाग में यह नाहीं रहा कि हमरे गउँवे में लड़कवा है। अच्छा, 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 तो का भई बातचीत तू किहो कुछ? हाँ, बात किहा हन, बपवा नाहीं तैयार है, लड़कवा है तैयार। ई कौन मेर तू बात करत हो कि अभी लड़कवा नाहीं तैयार रहा, अब लड़कवा तैयार है, बपवा नाहीं? अरे मतलब सब सही सलामत है? सब ठीक ठाक है, कौनो दिक्कत नाहीं है। बपवा के यहाँ मनाई लेबे हो, खाली 1-2 दिन के समय दियो हमें बस। अरे 2-4 दिन में काव रखा है हो भैया, लेकिन तब देखो कौनो मेर के भैया बात आगे बढ़ाओ तो, क्योंकि अब देखो बहुत ज्यादा दिन रोकब ठीक बात नाहीं है भैया। हाँ, हम समझित है कि मूड़े भार लदा है। हाँ। बिटिया जब रहत ही तो मूड़े भार रहत है, लेकिन जान लो कि सेट कइ दिया मामला, कौनो दिक्कत ना है। और खेत बारी अथाह है बाबू। अरे भैया, खेत बारी तो होवा, बताओ तोहार रिश्ता लगावा गड़बड़ ठहरे तो ई तो बहुत बड़ी बात ही हो। और लड़का जौन है कमासुक है, बहुत कमात है रुपया। नहीं तब ठीक है भैया, तब तो इनकार करही लायक नहीं है। हाँ। तो कौनो मेर बातचीत करइबो कि लइबो? अब वका हम उल्टे कहाँ लाइब? तू आओ देखो, उनके घर कुरिया देख लियो, खेत बारी देख लियो, लड़का देख लियो। अरे विश्वास है भैया, तोहरे ऊपर विश्वास है हो खदेरू भैया। अरे नाहीं बाबू, विश्वास भले है, लेकिन एक बाजी आए के देख लियो पहले, ओकरे बपवा का मनाई, 1-2 दिन का हमें समय दे दियो। अच्छा, अच्छा, तो ठीक है, तो बातचीत कई के तो ना होई तो बतइबो कि हम आई। नाहीं, हम फोन करब, परेशान ना हो। हाँ, तो बाबू देखो, ये रिश्ता हाथे जाए ना दिहो। हाँ, ठीक है, अच्छा रखी थे बाबू, हाँ? ठीक बाबू, नमस्ते। नमस्कार। जीव खुश होइ गए भैया, बैठे बैठाए रिश्ता मिल गए। तनी बिटियो से पूछ ली तो। ए खुशबुआ, खुशबुआ। का हुआ पापा? का घर में बैठी रहती हो, गोहरावा करो, सुनती नहीं तोहरे। पढ़त रहन। देखो, एक ठो रिश्ता आवा है, अब नाही ना किहो। बे, अभी हमें पढ़े वढ़े का, ठीक है, अभी हम ई सब नहीं करब शादी ब्याह। तो बियाहवा तो करही के परी, 3 साल से तैयारी करत हो भाई, हमें नहीं लागत कि नौकरी उकरी पैबो तू। अरे भरोसा रखो पापा, हो सके तो कामयाब हो जाब, ठीक है, हमें भरोसा अपने आप पे। तो कई लियो बियाहवा, तैयारी कीन के हम हन का धरा है? अरे शादी के बाद क्यों तैयारी कर पाया है कि करबे करी? वह चौका चूल्हा बर्तन ये सब करवाई। अच्छा ठीक, हम बादी में हम बताई थे तुम्हें कि का करे के का नहीं, लेकिन बियाह तो भाई हम हेर के रखे अब ही हम नाई करे के बस, तू चुप रहा अभी, ठीक है? कई रिश्ता आवा तो हर सब तू जवाबे दिए जाते हो, हम बादी में कहाँ हेरत घूमब? अरे तब देखा जाए, हमार पहले नौकरी लाग जाए तब हम शादी करब। लगाओ नौकरी, लगाओ, जब अपने मन के करे के तब करो सब है। कुल काम धंधा कौन में छोड़ के चला गए हैं और छुट्टी इतना जल्दी कई लेथे कि पूछो ना, जान पे बराते जाए के रहत है। प्रधान बाबू जय राम। जय राम, जय राम। और का हाल है काका? हाल चाल बढ़िया है यार, तू बौरान हो का? ई का? मने घरा में इतना थूनी लगवाए हो, कहाँ खटिया उटिया बिछाइबो हो? मने बुढ़ाई गयो तो सठियाई गयो हो का? दिमाग खराब है तहार? ई का हो? नवा घर बनत है तो बिना थूनी के बन जाई घरा? अरे हमरो बना है, ऐसन बात ना आए है भैया, लेकिन इतना थूनी थाम नाई लाग रहा है। मने बताओ, खड़ा हो एक जगह ना है, ये कुल कवन मेर? तू काम बताओ, दिमाग ना खराब करो, ठीक है? ई यार, जब नवा नवा घर है तो लागी ना चून ही। दो मर्दे, पहले ऐसे बल्ली लागत रहा। छोड़ो तू, ये मन तोहे खटिया ना बिछावा, ठीक है? अरे छोड़ो, हमें का करे क है यार। हाँ, तो ये बताओ प्रधान, हाँ। बिटिया के बियाह ठाने जाइत है और रुपया के मदद करे के है, साफ साफ बताओ, करबो कि नहीं? यही लागे सदिया करे जात हो? यही लागे। देखा तो घर बनत है और यही महीना हम तुम्हें पैसा के इंतजाम करिए। चौड़ियाओ ना प्रधान, कहे के मतलब खाली राय लिया है ना कि करबो। ठानित है भाई, ठाने नाई है। हाँ, तो सीधा बात बताओ यस, तू ठानो शादी ब्याह, हमारे यार घरा कंप्लीट होइ जाई, फिर बाद में हम मदद करब, दिक्कत ना है, सुनो। हाँ, तो मदद चाही, करब नाई, चाही तुहसे। हाँ, तो यार जाओ तू दिल खोल के दिन उन धरो तो हम बताइबा। ठीक। हाँ। पता नहीं कौन में सार बौरान है, इतना थूनी लगवाए है लो। बुढ़वन किसान के दिमागो नहीं काम करते, हम सठियाई गए। ये सार सोए उठ के कहाँ चला जाते हो, घरा ना रह जाते। आज ये सार चाहे जहाँ मिल के तुमने मार सोटा जुट से लटाए दिया। मजा आइ गया यार, बड़ा मस्त चाय बनावत है चाचा। का रे, ए, ए सारे, तैं हियाँ का करत रे? तोरे ना देखात का करी बाटे हम? सार न के, जब घरे चाय बनाए होते तो हमहू ना पी लीत। तहार का मतलब है कि हम चाय बनाई दे तो तू चाय पीबो? तब के बना के दी रे? तू खुद बनाओ पियो ना। अब मार दे भुबनवा भुबनवा फूट जाए जुरते हरामी सारे। बाप से जबानबाजी करत। तो अब मार दे तोहरो भुबना फूट जाए, लड़का जबानबाजी करत हो। भाग सारे घरे, चल। हम ना जा, पी ले तब जा, पैसवा दे दियो। तार बाप कमा के देही नहीं? तो हमार बाप तू ही तो हुओ यार, कि शक है कहूँ? हरामी साले, जितना हरामीपना तोरे अंदर भरा है ना, हमें एहसास ही ना होत कि तैं हमार लड़का हुआ। तू सार जब खुद कहा था बाप होई के, तो वैसे गउँवा वाले कही है कि हम जौहा बाटे। तो तोहार करम वैसा है ना, अब सार घरे चाय बनाए होते तो हम ना पी ली। तो पतवा ले आओ ना, बनाई पियावे सुबह सुबह चाय। पतवा ना, घंटा ले आए। सारी उम्र में हमार मेहरारू रिकर तो अपने जुगाड़ में खदेरुआ बतावर रहा। क्या कहा रहा? खदेरू काका बतावर रहे। पटक देबू, नहीं मरी जाए, नौ सारो। वो कहते वो अपने चक्कर में हवे, कहते ठंडिया ना कटी लागत है। हाँ तो हरामी साले, घर से हुआँ चल दिया थे मुँह उठाई के, दिन भर 5 रुपया, 10 रुपया, 20 रुपया खर्चा करी, कमाए कमाए रखे हैं सार जैसे, दिन भर बहले ही करत हैं, यहाँ जेबी से निकाल निकाल हमरे पैसा चोरा चोरा ले जा। चलो सार तोरे पीछे हमहूँ चली। अरे बाबू, कहाँ भागा जात हो? काहे हो? चाय पियाई डरते एक ठो। चाय पियाई दी? हाँ। हमार गन्ना गोड़ का है? अरे गन्ना नाय गोड़े, भाई पटीदार हुई तो इतना तो कह सकत हो बाबू। तो लाओ 10,000 रुपया दे देतो। 10,000 नहीं, थोड़े काम से आए हो। नहीं दे दे, पटीदार हो ना तो भाई पटीदार में है, हम चाय पिया सकी थे, 10,000 रुपया दे। अरे यार तू तो भड़क गयो, सुनो बताई। अच्छा का कैसे भंगरिया से कि हम अपन बियाह के चक्कर में हन? अरे तो कौन गलत कहेन, तू अपने तो जुगाड़ लगाए रहे हो। तू हमरे पटीदारी भर में बहुत हरामी आदमी हो, तोहरे बाद की तो फिर भंगरिया नहीं करा। सुनो बात सुनो, अरे बाबू सुनो, ई सदिया जहाँ ओके बतावन ना रहन भंगरिया के, हाँ। मोटरसाइकिल, सोने के चैन, अंगूठी, सब देख कहत हैं। अब कई लोग कवन दिक्कत है यार, मजाक वाली बात ना आए है कौनो। इतना सब दे हैं? बिल्कुल देख कहीं नहीं। अब तिलक, तिलक 51,000, सब तय की हाँ, हाँ। अब कहूँ कुछ गड़बड़ भवा तो जान लो भैया, ई सोटा तोहरे पीठी बरसी। नाही, गड़बड़ होबे ना करी भाई, अगुआ हम तो हम गड़बड़ होए दिया भाई, आपन बेइज्जती थोड़ी करवाई। हाँ तो सही बात है, एक चीज जान लियो भैया, नहीं तो अगर कुछ गड़बड़ी भवा तो सोटस मार मारा। और प्लस पॉइंट एक ठो और है। का? लड़कियां तैयारी करत ही, नौकरी चाकरी पाई जाई। तैयारी करत ही? और का, लाग ही नंबर में यहाँ बस ओकर एक दो नंबर से खाली पीछे हो जाती, नहीं तो सरकारी नौकरी पाई जात। तब तो ठीक है यार। घर बहुत बढ़िया है, संपन्न परिवार है, कौनो दिक्कत ना है, खुद दे हैं ले हैं, और बरातिन का इज्जत एकदम दबाए के, चाहे जौन पियो। हाँ, तब तो दिक्कत ना है भैया, हम बिल्कुल कह लिए भाई। तो बुलवाई उन्हें घरा? बिल्कुल बुलवाओ। ठीक है, तो हम कहा पूछ ली, नहीं तो फिर बाद में यहाँ। नहीं, वो हलक न ताको हम चाय ना पियाई, तू चाहे जितना मक्सा लगा डारो, ठीक है, बियाह कहबो तो हो ही जाए, लेकिन ये सब चाय पानी ना पियाई पाई। अरे ना पियाओ भाई, अब कुल मिलाए के भाई पटीदार का मामला है, तो कुल मिलाए के सदिया तो करवाइबे करब। हाँ, जितना चले कोई बराती चढ़ के खाए, कोई होए खो खा ले, चाहे पेट फाट जाए, जोरते मर जाए सरऊ। तुम बुलवाई थे, हैं? हाँ, ठीक। ठीक। कहाँ चला गवा भंगरिया हो? या बैठा है यार। तुझ में रब दिखता है यारा, मैं क्या करूं? जहर खा लियो, मर जाओ सरवा, और का करबो? का हो, आज बड़ा खुश देखात हो? तो खुश तो हइये। लागत तो तई कइ लिहो बियाह अपन कहूँ का। भक, भक। तो आदमी दुइये चक्कर तो खुश होत है कि तो जब ओकरे घर में केहू लड़का पैदा होत है, केहू के, या तो ओकर बियाह तय होत है, ओकरे बाद जिंदगी भर तो रोहे के रहत बाटे। हाँ, तोहरे पैदा भये खुश भये ना सरऊ, तू खूब भूज भूज के हमें खूब निहाल के आओ ना। बात सुन हमार। का हो? चला जा बाजार। हाँ। जौन सर सामान ना हो का ले आओ, साग सब्जी ले आए, और दूसर नंबर की गड़रानी है, जौन दाढ़ी मोछ रखा है ना, एका सब छोलवाए आए, बार बार कटवाए ले। तोका लागे कि दाढ़ी छोड़ाई के हम मुजरा करे जाइत बाटे? मार दे ऊपर सारी है, लौट जाबो। तो आज का फैशन हो, तू का कर रखा है? तू ना छोड़ाइबो तो? हम तो बुढ़ाई गया। तो अभी हम जवान है ना, तोहार पाक गो, हमारा अभी करिया है। अब उखाड़ धई दे, सरऊ ना एका बनवाए का आयो, बियाह तोहार तय करे जाइत। अच्छा हमार? लेकिन बनवाए ना, सेट करवाए लेबे। सेट करवा लेबो। देखो, बताई दी बप्पा, आजकल लड़कन के फैशन हो, जे देखे आई, उन्हों जाना सके आजकल के लड़को दाढ़ी रखावत बाटी। जैसे कहीं ना कहीं तुहूँ रखाए हो, हमहूँ रखाए, तो दाढ़ी दाढ़ी मैच करत है ना। तो अगर कौनो दिक्कत भवा, दाढ़ी मोछ के कौनो बात आवा, हाँ। तो इस सोठा ऐसे गरगराए खोस दे, मर जाबो जुरते। अरे तो बप्पा परेशान ना हो, दाढ़ी करते बियाह कैंसिल ना होई, बस तू व्यवस्था करो, लेकिन हाँ, महीन पर ना करो भैया, खर्चा पानी दबाए के करो कि आवे वाले देखे वाले कहाँ बड़ा मस्त मनई है कुल मिला। तू कमा के हम्मे दिहा हो? अरे हम कमा के दिहा ना, कब्बो तो कमाबी यार, जब तो तो जब हम्मे करे के है, तो ओकर टेंशन हमार है, हमरे ना पूछना है का? तो बिना फालतू के लाड़ ना चाटो, जो हम कही थे वो ना भर। बदतमीज, बदतमीज, बदतमीजी करबे सारे, बदतमीजी करबे बाप से, हाँ? अरे यार, लड़का तो बाप का अकेल दिए लगा था, तो बदतमीजी करे लागी थे। तो लाल फूसी का हो रे? अरे हमार का मतलब है कि मशरूम के सब्जी बनवाओ, पनीर के तो सबे बनवावत है, ठीक है? फिर ओकरे बाद में खाना पानी में तनी मैनेजमेंट बनाए के रखियो कि वे देखे तो उनका अखिया उज्जर हो जाए। काहे मोतियाबिंद हो जाए? अरे हमार का मतलब है कि जान जाए कि कौन क्वालिटी के मनई बाटे यार। हाँ तो ये सब बताओ, सोच सोच जोन बात का रख, ज्यादा घुमाइबो हमें ना, तो भैया हम सोटा जुरते उठा के जड़ देबे चार सोटा। और कब आई है वही सब? तू का वैसे का मतलब है रे? अरे यार, तो व्यवस्था ना करी, कपड़ा वपड़ा ना ली। कपड़ा ना लत्ता, ई कपड़ा कहूँ बेकार ना है, ठीक है, साफ सुथरा है। लावे कोई तो हमें खातिर धोती कुर्ता ले आए भले। यार, लड़का बर्बाद है या बाप फैशन में चूर रहा है? भाग सारे, भाग, भाग, भाग बाजारी सारे। हरामी साले नहीं के, इन्हें हरदम फैशन में चाही। काम के ना काज के, दुश्मन अनाज के। अरे तू जान ले, तू का पाल पोस के इतना बड़ा कइ देन, वह है हमें मानो कि हाँ, बहुत ठीक ठाक। हरामी सारे। हाँ, हाँ भैया। अच्छा, अच्छा, बतिया कइ लिहो है। अरे, यही लागे? ठीक है, ठीक है, तो रस्तवा नाहीं जानित बाबू? हाँ, हाँ, वैसे पहुँचन। अच्छा, चलो ठीक है, फोन कइ लीन करबे जहाँ भुलाबे। तो ठीक है, आई थे ही लागे, आई थे, जब सबे कहीं नहीं कि लागे बुलाओ तो ही लागे आई थे, और का। ठीक है, ठीक, ठीक बाबू। ए काका, कहाँ जात हो? जात रहन कामे से ना, काहे बताओ? हम तो जाने बजारी जात हो, तो हमहू लिया चलते हो। अब बजरिया कहीं तो जाबे करबा, लेकिन चल हमरे साथे चल, हम बैठ बताई काम है। चलो। चलिए। चलो। यही कहूँ तो बतावत रहे अड्डवा यार कि ऐसे ऐसे कुल है। अरे फोन लगाए लियो। हेलो। हाँ यार करण, ये बात सही कहो, जान नाहीं पायो कहाँ चले के है। कहाँ जाए का? अरे बिटियो के अपने बियाह देखे जात रहेन यार, तो अर्जेंट बुलाए लिहिन। अरे तो बताए होते तो कपड़ा वपड़ा बढ़िया पहिन लेत हम। दो कौनो हुआँ बियाह करे नाहीं जाए के है हो, अभी बियाह देखे जाए के है। हाँ भैया, वो जौन बताए रहा होटलवा वैसे छोटकना, वैसे वहीं पहुँचा है ना, और कहाँ आवे के है? अच्छा, अच्छा, वैसे ज्यादा दूर है? चलो तब ठीक है, तब तो जान जाओ पहुँच गए, 2 मिनट लागी बस। अच्छा, अच्छा, ठीक, ठीक, ठीक है बाबू, ठीक। पहुँच गवा गए है वो। पहुँच गवा क्या? 2 मिनट और लागी। चलो तब। मिठाई उठाई काव ले चली पहले यार, वो अभी देखा ही है, पता नहीं बैठे कि ना बैठे। हाँ, चलो पहले देख तो लीन जाए। हाँ। चलो। ए, आओ बाबू, ठेठुका ना यहाँ ते खड़ा हन। जय राम। जय राम, का हाल चाल? बढ़िया है भैया, अब अचानक ऐसे बुलाए लिहो। अरे, अब अचानक वाली कौन बात है? तुका बताए नहीं रहा कि बपवा नाई मानत है? हाँ, हाँ। तो मान गा है, तो हम कहेन देख सुन लियो, घर कुरिया देख लियो, लड़का देख लियो, पसंद आइ जाए तो आगे बात कहीं बढ़ावा जाए। नाहीं, ठीक है, तो जैसे बैठा रहन वैसे चल दिहन। हम कहेन चलो पहले देख सुनी आई, ओकरे बाद में देखा जाए। अरे आओ, कवन कहा कि बाबू देख सुन लियो। घरा कौन हुआ? बा, यहदे का बगलिए है, आओ। चलो, चलो। गड़िया ही खड़ा कइ दियो, कोनो दिक्कत ना, ऐसे साइडिया आई दियो। हम चले थे घरा उनके। चलो, चलो। आ लागत हमार बियाह सेट होइ गई। अरे चदरा उदरा बिछाइबे, सारे आवत होइहैं सवेरे। बिछाई तो है। सारे। ई का बिछावत रे? ओढ़नी। मार। अपने घर में जो कोनो बिटिया है नहीं तो ओढ़नी कहाँ रहा रे? ई फलाने के गन्नो में गन्ना संडास करत होई, परा रहा उठाए ला रे। तू का संडास करे गयो रहा, तू अपने बुलाए रहा। अपने बुलाए रहा हो साहब, अपने कोई बात। अरे हम का करे, के का बुलाए है रात तक, जब से जवान भए नसीब नहीं हुआ हमें। चदरा बिछाओ सारे, ओढ़नी बिछाओ, चदरा बिछाओ। तो एका का करी का तू रखो। बाबू, आओ, आओ बाबू, आओ। चुप सारे, चुप। आओ भैया, आओ, बैठो। बैठो। देखो साहब, कहा ट्रेन चदरा बिछाई दे, हरामी साहब। बिछाई दियो बाबू। रहाई दो, रहाई दो। जय राम बाबू। जय राम, जय राम। बैठो भैया। मंगारी? हाँ? हाँ, हाँ। चाचा नमस्ते। खुश रहो, खुश रहो भैया। भैया नमस्ते। बैठो, बैठो, ऐसे ही मुँह बैठ जाओ। टूट ना जाए खटिया। नाही टूटी ना बैठ। अरे नाही टूटी, हमरे बप्पा ही बोल के टांडो करत था, तब नाही टूटा था, वो कैसे टूट गई तोरे बैठे? तो लड़किया का फोटो उटो लाया भैया? चुप सारे, ना पानी ना दाना, लड़किया का फोटो लाया। चुपचाप खड़ा रहे सरऊ। खदेरू। हाँ। का हाल है हो? ठीक है, लड़का बहुत संस्कारी है, कौनो दिक्कत नाई है। और बाबू बढ़िया है? ये लड़का के का ले आए, डिस्टर्ब करत है, बात में लात पिए ले है हो। अरे नाई, लंबे हुए, फोन वोन आएगा होई कहूँ। खदेरू। ए मंगरिया, इधर आओ। मुस्कुराए लाग हो सार, पहले कौन जरूरत फोटो मांगे? अरे हम कहीं को पता लाए हैं, देख ली पहले। रुका रहा हो सार। तो बात कही हुई है। बाबू और बताओ हाल चाल? सब बढ़िया है बाबू, अपने बताओ। ठीक है। अरे खदेरू भैया तो बताए हो भाई, करिए बतिया। हाँ, हाँ, बताए ना बाबू, बताए ना। तो का विचार है? विचार भैया बिल्कुल करा जाए, काहे ना करा जाए हो, शादी ब्याह करे में अब करे खाइए है भैया, चाहे आज करो, चाहे काल। बैठ जा। चुप रहो हो। तो कुछ बाबू मांग जांच बताओ। बैठ जाओ भैया। मांग जांच भैया जौन कहत रहे हो वह दे दिहो। हम तो बाबू कुछ होना ही कहल है हो। नहीं, हम बताई थे, एक अपाची मोटरसाइकिल और दान दहेज कुछ और नहीं चाहिए। अंगूठी संगूठी कुछ हमें नहीं चाहिए, खाली तू मोटरसाइकिल ले जा। चुप, चुप। बाप जिंदगी भर साइकिल चलाए से अपाची मोटरसाइकिल चलाए। चुप रहो साला, मार दे, सोटा जूते बेहोश हो जाओ। चुप। जब बूढ़ बुजुर्ग आदमी बात करे तब बाती में लात नाहीं पेले के चाही। बैठा रहो। बाबू हो, लड़कवा बहुत फन्न फन्न करत है, कोनो संस्कार नाहीं सिखाए हो का? नहीं, संस्कार है, है, लेकिन तनी भर खुश ज्यादा है बाबू ना। जानत हो आज के लड़कन का बियाह तय हो जात है तब सारे कौन मेर फनफनान रहा। असल में नहीं। यहाँ खुशी में यहाँ ज्यादा कुछ बोल जात है। ई बात। अरे तो यस कौन हमरो सब है रहन बाबू, हमरो सबके बाप दादा बियाह शादी करे गए रहा, ऐसे पलकिया उठाए के ताके के नहीं नसीब होत रहा। बाबू हमरे सबके जमाना दूसर रहा, जमाना बदल गा। बताओ, बाप के सामने पिर्र पिर्र किहा है। आगे बात मत कही करो। अब काव कहत बाटे जौन घूर के ताकत हो, भाग जे ऐसे। चलो ठीक है, छोड़ो, सुधर जइहें हो। बाबू खदेरू बाबू जौन बताए ना हमसे वह बतिया हम जानित है। तो बता पहले दो। पप्पा हम बिटिया देख ले तब वही लागे रिश्ता पक्का करब हम। काहे से? बिटिया दे। अरे रहाई दो बाबू, रहाई दो हो। भाग, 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 भाग सारे भाग। चुपचाप खड़ा रहे। हियाँ आओ, भैया, हियाँ आओ। अरे काका, जैसे हम कौन गलत बोल देन कि बिटिया? तो हम सेट करी थे, तुम बाबू पढ़ाए उढ़ाए ना हो लड़कवा, का संस्कार कुछ है नाहीं लागत। अरे बाबू, पढ़े लिखे सब है। तो ई कवन खुशी बाबू कि तू बैठा हो, वही बताओ वह। असल में यहाँ तू अक्षर ज्यादा पढ़ ली थी ना, तो ज्यादा इंग्लिश के पढ़ाई ज्यादा पढ़ लिया ना, एक वजह से थोड़ा दिमाग के हमारा फास्ट चलत है। हाँ, ई बात है। कंप्यूटरवा ज्यादा तेज चलत है। जैसे इंग्लिश वीडियो वीडियो ज्यादा हम देखे थे। महीन के हो। हाँ। यार डंडवा आपकी मोहन तोरे पेल दिया, अब जब तक ये सब रहे हैं, जब तक निकारब ना कि कुछ बोलो ना सरऊ। हाँ, तब तक घर में हम मर जाब, ससिया ना ले पाइब हम। हरामी सारे। तू चुप रहा। बाबू बहन के देखो। हो? हाँ। बात रही दान दहेज के, बाबू सब बताइन ही हमें, ठीक है? अब हमहू बताए दो बाबू, काव काव बताए हैं। बताओ, बताओ। अरे दइ दिहा, संपन्न परिवार है, लड़का इतना सुंदर कहाँ पइबो? अरे तो ना हमार औकात हो, हमहू तो जाने रही काव काव बताए हो बाबू। अरे ज्यादा कुछ ना है, 51,000 तिलक है, एक ठो मोटरसाइकिल है, अंगूठी है, चैन है, बस और का, ज्यादा कुछ नाहीं है। इतने महंगाई। और फ्रिजिया? अरे भाई, ठंडी चलत है यार, फ्रिज ना है, वो का बात क्या है, जो गरम रहत है, हाँ, हीटर। हाँ, हाँ, हीटर। हाँ। बाबू, जैसे ये लड़कवा कहत है कि गर्मी, वो ठंडी चलत है, तो एक ठो हीटर दे दे, और कुछ ना है, कुछ दान दे, चाहबे ना करी इन्हें सबका, कौनो दिक्कत ना है। काका। हाँ, हाँ, बाबू, सही कहो। काका। इतना इतना चीज बाबू गिनाए दिहिन, अब इन्हें दान दहेज नाहीं चाहिए। हाँ, बाबू पूछो, पाँच मूठा अच्छत भैया शादी करे वाले हैं, कौनो दिक्कत ना है। हाँ, हाँ, 51,000 तिलकिया न लेबो नहीं बाबू। अरे बाबू, 51,000, आजकल 14-15 बीघा खेत है बाबू। हाँ। आए, अब बताओ, ये इतना 51,000 का हो, 14-15 बीघा खेत है। हाँ, हाँ। ये बाबू, सुनो, ई तय तमाम कर लियो, लड़की उड़की देखावे के यहाँ व्यवस्था करो हुआँ, अब इतना संपन्न परिवार न पइबो। रुक जाओ हो, पहले लड़कवा के समझाई दो, हमें कुछ खिसका देखात है। नाहीं, कौनो क्वेश्चन पूछो, तुरंत बतावत है, भर्राटे। तो हमसे तो ना पूछ लो, भारत के राजधानी कहाँ, जुरते बताई देबे। हाँ, तो बता दे कहाँ। हैं? कहाँ? दिल्ली। दिल्ली है? हाँ, तब मने ये तो एक्के लड़को जानत है, जो पहली में पढ़त है। तो एका तो पूछ लो, आगरा के ताजमहल के बनो रहो, वो सब जानित है हम, हमसे कोनो चीज के कमी ना है, सब जानित है। जानत हो। हमरे पप्पा ना जानते चुप रहे, नहीं उठ के चला जाबे अब हम। अब इतना हम गिरा नहीं है। आए हो महीन के? हाँ। ते निकार तो खदरुआ, जूतवा। जूता हम ला, ला, हम निकार देते। का करबो बाबू? बैठे के है, तकलीफ होत हो। लियो, वो निकार दी। हे बाबू, ये काहे लड़का को कितना मारत हो भैया, दो मने के सामने? वो आशीर्वाद देते काका, मिनन मेल पर आशीर्वाद देते। जैसे बाप महतारी के मार आशीर्वाद के बराबर होता है। हाँ। हाँ, वो मत वो हमेशा लिया करी थी, हमेशा के जो चलत है, इसे रोज होते भाई। बुरा माने वाला कौनो दिक्कत ना है। वो का आदत परा है भैया ना, वो हमारे नहीं रहा, तभी पे बोलत रहा, वो बहन रहा कि मार देता है बाबा सब, देखो, जा, जा, अब भाई इनके मार खाए थे, जब बियाह होई तो मेहरवा मार खाओ, तो क्या बतला है? सीरियस। आओ यार। अच्छा है का नहीं कहे? हाँ, ये नहीं कहे। काका, वो लालटेन भैया, दिना बताए दे, कौने दिन का आवा जाए बिटिया दे। अरे चुप रहा भैया, समझाई दो, हमें कुछ खसका मंगर के बताओ यार, मंगर के दिन हमरे फरियाद है, मंगर के तो तैयारी बनाए रहो, हाँ? नहीं, मंगर ही ना ठीक परी। बुध कह लो, बुध, बुध दिन शुद्ध। ठीक है, बुध का आवा जाए बिटिया देखे, हाँ? चलो ठीक है बाबू, कह लियो जबरदस्ती। वैसे अभी तो हमार प्लान नहीं रहा कि हम बुलाए। हो बाबू, लड़का संपन्न है। तो ना हुआ तो नंबर बताई जाओ, हालचाल हुआ करी, जैसे ही रिश्ता तो लागिन गवा है। तब अरे हम हन काय बिटिया नंबर? अब तू मार जाबो हमरे हाथे से, सारू मोबाइल नहीं चलावत है भाई। अच्छा, अच्छा, तब ठीक। का हो रे? समधिन के नंबर दे देते तो मेरे पप्पा बतवाते। अब सार तू समधिन के नंबर वाले। लबर लबर का किहा रे, सारा बहुत सोच जाता। कौनो मेर सेट किया ना सार, गाड़ी में हरदी लाग जाए, तब तो पूछत नहीं रहा। हम सोच रहे हैं काका। देखो झाँकिया बहरो सबे गए, अब इन्हें सार का हम अब अरे सुनो काका, हम ई चाहत रहे कि जैसे कहूँ ना कहूँ हमार बियाह तो हो ही जाए, वही लागे इन्हों सेटिंग हो जाए हमरे उनसे। तू रुक जा, हम झाँक के आए थे, का सारे के यहाँ ओढ़ लियो पहले। तोहरे बारे में कहूँ ना कहूँ सही सोची थे। गए, गए। पीट लियो, हमहू चली। मार एका सारे। हाँ? मार। हमहू साथ में। नहीं, नहीं, मारो। अरे, हमार बियाह तो हुए वाला है यार। अरे बाप रे, मार, मार, मार। कौनो मियाँ के साथ बियाह ठिकवान की मार डारे, बियाह पहले दुकान जमा कर दे, सार जान लियो। तो सार हमरे मेहरवा को रखबो? भाग, भाग, भाग ये सारे, भाग। अब सुन, सुन, दाढ़ी वाढ़ी सेट करवा ले, बिटिया देखे बुध का चले खाए। तू का लागत है कि दढ़िया रखा रहा, तो ये नहीं कि भीख मांगे आए बाटे? भाग सारे, ओ बढ़नी, बढ़नी बढ़े खड़ा रहा सार हो। हम का गन्ना पायरन कब्बो न फेंक, हम देखा जा तब लेके जा। हरामी सार मारे पूरा हाथ सार बर्बाद कर दियो। बाबू, व्यवस्था कर लियो, वो तो सार हरामी है। कौनो मेर बियाह शादी करवाए दियो ना, ऐसा रड़ुए मर जाइए, जिंदगी में नसीब ना होई। के पूछत रहा? लगवाए दिहन, तो आई गए मुहारे तक, आई तो मुहारे कुकुरी नहीं उठती इनके। ठीक चलो बाबू, चलो, बहुत तेज एकदम सार। खदेरू हो। का भा बाबू? ई हरमीवा सार कहाँ रहि गए हो, बहिना आवा? अरे वो आवत रहा ससुर, पता नहीं कहाँ रहि गा। कहाँ रही रे? वो कागजा में नंबर लिखे में बात करें तो लेने के कर। भाग सारे, भाग। हरामी सारे, बैठ जल्दी। आई तू करवा में ही डंडवा पियल के का बैठा हुआ लाठी वाठी लेके? अब तोहरे मुँह में पियल दिया, डंडवा हमार हो, तोर हो रे। तो तू अगवा से उठो तो बताए, हम अगवा बैठ गए। अब भाई अड़वा से मारब, अब सार जात जात, अब चार छह लात खाए जाबो, अब बैठ सारे। सारे कचाही ना कर, बैठ जा पिछवे, कवन दिक्कत है? अरे तो डिग्गिया में यही बैठ जा, बूढ़ पुरनिया मने यार, जवान मने का आगे बैठे तू। दुई थोपी पैबे। खोल तो। हमें लागत है। हाँ, हाँ। खोल। तू सारा हो बद हरामी, अगवा हुआं देखे के ना पैबो ना। चलो ड्राइवर। बप्पा हो। का रे? कहीं तो अगवा हमें बैठा लो, नहीं पटक के छितराए जाबो बप्पा। बैठ सारे, बैठ, बैठ अंदर बैठ। अरे हमें बैठे दिया अगवा यार। भाग सारे, भाग, भाग। अरे बैठा लो यार अगवा कहीं थे। अरे गन्ना क सीजन है सार, मुड़वा चला जाई, अंदर होई। बैठ सारे, बैठ। हरामी सारे। आई गयो है, अब हरामी पना ना करो। आई गयो गए? तब? बप्पा हो, जैसे तय होई ना तो हम नंबरवा तुरंत दे देबे। हे, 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 हे बाबू, ये ना मारी, ये ना मारी। बेइज्जती ना कराओ, यहाँ बेइज्जती ना कराओ बिल्कुल। अबे मार लेटाई दी। अब बप्पा उतरो। आओ ड्राइवर बाबू। अब का घोइरत हो यार? चल दे हुआ जात जनाए रही है, इतना बड़ा कार में सोटा लेके बैठत हैं। अरे सोटा जरूरी है यार, बूढ़ पुरनिया है तब तू। आओ चलो हम गोहराई थे घर में अंदर होइहैं सबे ना। तू पिछवे रहो लपर लपर, हम अगुआ हन, हम जाब कि तू जाबो यार। हाँ चलो ठीक है जाओ। तो हम आए कि यहीं रुक जाई? अरे आओ पिछवा पिछवा। चलो बप्पा। अरे मखमल लाइक बिछाई दियो है, का बा तोहर मेहमानो कहाँ रहि गए बाबू? अरे उते हुइहैं बाबू, कहीं ना 10 मिनट में पहुँची थे, आधा घंटा हो। 12:30 बज गए, जानो कब आई है? ए, आई गए, आई गए। तो दिखाए तो लागे। जय राम। जय राम बाबू, जय राम। आओ, का हाल? ठीक है, ठीक, सब बढ़िया है। बाबू जय राम। जय राम भैया। आओ काका। भैया, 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 का हाल? बैठो, बैठो। नमस्ते दादा। खुश रहो। बप्पा बिटियावा नाहीं देखात है इसी हो। बैठो बाबू, बैठो। आहा। बैठ रे भंगरिया, बैठ इसी। ना तो सब बैठा रहो। बड़ा देर कइ दिहो बाबू आवे में है। अरे ना वो यार, करवा में आगवा बैठा करते झगड़ा करे लागे बप्पा, कहाँ आ गया? तू बैठो पीछे, हम बैठी हैं कि नहीं बप्पा? ही ए भंगारी। नहीं, हमें सब टाइम ये तो निकला करा घर से। हाँ, टाइम से निकला गए रहा, थोड़ा पंचर होइ गए रही करवा। पंचर कहाँ रहा? लड़कवा ये। एक हजार वाए थे, हमार जूता निकाल। हाँ? नहीं, यही पहरे रहो, पहरे रहो, बेइज्जती ना कराओ, ऐसा बैठो। बाबू हो, अरे पानी उनी तो मंगाई। हाँ, पानी का बिटिया बुलाओ, फट से देखी और तुरंत बियाह से तो ओकर बाद में पानी दाना पिया जाई। ई के हुआ हमें ई बताओ। लड़का हम ही हुए भाई। दवाई देब सार, जुरते मर जाबे का जान लेना, ज्यादा लिबिर सिबिर ना करो, समझो? हे बाबू, पनिया व्यवस्था करवाओ, लड़का भेज दियो जाए, इंतजाम करो। अच्छा, अच्छा। पानी दाना का मंगवाओ चाचा, पैसा खर्च करो बिना फोकट के, जल्दी जल्दी बातचीत करो बस। समझ में ना आते का। खदेरू हो? हाँ। यार, दिमागिया विकिया सही है? नाहीं, दिमाग सही है, कौनो दिक्कत ना है, लड़का संस्कारी है, कौनो नाहीं, चूतिया ना समझो का, बताए दी थे जौन हाँ, हाँ भर लिहन, अगर कहूँ कौनो बात ना बना ना, तब जाने रहो तू। अरे हम तो हइये हैं, चूतिया के चार कान होते, तोहरे तो दुइये है बाबू। चूतिया के बतिया छोड़ो, ये हमारे लगते हैं चूतिया, देखाते मुँहा देखो। अरे नाहीं हो प्रधान बाबू। छोटा बड़ा पूछ लो, ABCD पूछ लो, पहाड़ा पूछ लो, हम चुप सर, चुप। तब कैसे कहते हम चूतिया हन? बोले ना, आवाज ना सुनतो। देखत देखत उकर तो नहीं गवा। हे बाबू, लाओ बात कहीं आगे बढ़ाओ। हाँ भैया। हाँ, बढ़ाओ, बढ़ाओ, बुलाओ बिटियो, बुलाओ, देखी हम। और चलो, पानी दाना बाद में हो जाए बाबू, पहले लड़की आई दिखाई दियो, नाहीं मानत है साथ। हमें तो देखो ही है, बुलाई दी थे। हाँ, तब देर काहे करते, जाओ बुलाई लेके आओ, फट से देखी हम। तो सारे तक कहा था ना जल्दी आन है रे। अब तो लड़की तो देखा है प्रधान जी। तो लड़की देखा है तो रोड पे घूमत ही जोन बुलाए लाओ। पहले साले देख जाए कौन में रहो तू, कौन में ना हो। सार हम छिनरा देखात है तो। अरे चक्करी हमरे घरे गए देख का है तब तो कहीं ना। नाही, लड़का बहुत ठीक ठाक है, हाँ। संस्कारी है, कौनो दिक्कत ना है, तू बाबू बुला लड़की का। हाँ। हुआँ वाला कह दो ना बनाए रहे, हमरे मुहारे बैठा है, का जाने रहे हो ना। हम समझाए दिए थे भाई, हाँ। पता कौन बात है, हम समझाए दिए थे। जैसे कहत रहे कि हमरे मुहारे पाए हैं, अगर बदतमीजी करिहे तो कूट के मार लेबे। नहीं, बदतमीजी नहीं करबे, लेकिन इनसे कह दे हमारी है ना सबके सामने। तुहूँ बाबू समझा करो हो, जूता उता के बात ना करो, नहीं समझ जाइए। अरे, एक सारे खराईपना देखत हो, पहुँचाए लबर लबर तो किया है। काहे करे बाबू, जा बाबू, जा, बुलाए के लाओ, कोनो दिक्कत ना है, हम समझाए ध्यान है। ई गटइया में का पहिने? ए, हाँ। बताई दी कहाँ पाए ना? नाही। जा, बुला ला। अरे बाबू, आजकल का जान तो सब फैंसी लौंडे हुए हैं। रुक जा, हमहूँ आई। फैंसी ओढ़नी ओढ़त है लड़की के, फैंसी लौंडे। ओढ़नी ना हो भाई। हाँ। ये अंगौछा रहा भैया, अंगौछा, ई कौनो लेके चला गवा, एका ओढ़नी दे गवा। हमरे हाइड्रोसील रहा तो यह लपेट के वल्ला। ई सही लागत मेंटल देखात है मसार, किरिया कुरिया खाए। तो क्या हो बाबू इधर से? प्रधान हुई। अच्छा, मौके पे प्रधान गाँव का प्रधान है, हाँ, मौके ना है। जीता ना है। गाँव का ना है, गाँव का कनपटिया के पकड़ के अब। रुक जा, चुप। लड़की आवत है। बैठ। बैठ जा सारे, ऐसे बैठ जा। लबर लबर की है, बैठ। ऐसे ना बैठ, ऐसे बैठ, ऐसे बैठ। नीचे बैठते सारे, यहीं बैठ। हाँ, बैठ। और हरामीपना ना की। हाँ, नहीं करता। बेइज्जती करवाए हो, लड़का हुए, खटिया बैठे तो नीचे बैठी। नहीं, बैठ भैया। सामने हम खटिया में नहीं बैठी थे, हम यहीं ठीक है। तब कौनो दिक्कत ना है। अरे, बलइबो लड़की भाई यार। हाँ, हाँ, गए बलावे। जाओ। न सही कर दे बब्बे। यतना ना तू तमीज दियो लड़कों का अपने कि थोड़े। अरे बाबू प्रधान, अब का बताई? कहीं होई तो कोनो दिक्कत ना है, लड़का बोले ना। संस्कारी है। अब बोले ना। आए गए बाबू। हे, देखो बाबू, लड़की देखो। हाँ, बिटिया तो सही बाबू। हाँ। केकर हुए बाबू? मतलब लालटेने काका के तो हुए बिटिया? उनका कौनो शक है सार? नाही, हम कहीं गउँवा में कि दू ऐसे हम में देखे आए प्रधान। चेहरवा नहीं मिला था। चुप सारे, चुप। हियाँ खदेरो तोका बताई, ये खड़ा हो सारे, तै बोले ना कुछ। ये ज्यादा अब्बे फनफनाई है, अब्बे तो कसम से कूट बहाए दे बिन्हा। सम्हारे जो नहीं सारे, गाड़ी भर्ती न लागी, मर जाई तब न लागी। देख लियो तू, ये नहीं हुए। देख लियो, बात बात कही, कही लियो, दुई बात बात कही आपन। अब बात का करे, हमें पसंद है, हम नंबर दे, बातचीत चालू करी, बात खत्म है। हाँ? और का, हमें पसंद है। केकर नंबर हो? उनका है। अरे, तुरंत नंबर वही लेबो। अरे, तो बातचीत ना करबो तो कैसे व्यवहार बने, है कि ना प्रधान जी? अब ये है मेरे पापा, ये रे, अब है। दिमाग ना कह दो खराब करे। रुक जाओ बिटिया, परेशान ना हो, एक बात और बप्पा पूछ लो, अगर केहू से बतवात उतवात हो तो बताए देने, बाद झगड़ा के बाद में यहाँ, पूजा के बाद यहाँ दिक्कत हो। हाँ, लड़का संस्कारी है, कुर्सी लाए बैठा तो चार आदमी के वो मन निगाह में। जैसा तू सार अपने घर वाला बनाए हो, हाँ? ए बाबू, ए, ए बाबू। अब चुप रहो। पहले सुन लियो हमार बतिया। हमरे आज बेइज्जत करत हो। अरे बतिया हमार सुनबो। क्या पूछ? अरे रुक जाओ तब मारो। ए बाबू, रुक जाओ तब मारो। ये कला बच्चा। ये का सारे जिंदगी भर अब रणुए मरे। ये काम करो प्रधान बाबू, तू तब इन्हें गुस्सात रहे हो। हमार पूरा खुनौना खोल गयो, एकर सारे सब मिलके मारो घम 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 घम। नहीं, नहीं, ये नहीं, तो हऊ ही मार सारे, मार। हाँ, तो मार, मार, मार सारे, मार। तब से बकर बकर करत है, इनके घर चलो, ये ना देखा। हम पीछे रही हो। हाँ, पहले अभी एकरा सारे गाड़ी दबाई दे, चला। होइगा, होइगा, भाग सारे, भाग। खदेरुआ रे। भाग हमरे। पकड़ के सारे खास गोड़। सुन ले बाबू, हम ये तो खाली पूछे ना, क्यों बतवा तो नहीं। तो तू यहाँ पूछो, यहाँ पूछो। रुक, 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 रुक। कही थे कि रुक, रुक, एकर सारे हम मारिन रहा। अरे सुन ले यार बप्पा यार। एकर टांग पकड़ ले, चल कारे में बाहर सारे। अरे सुन ले यार। पकड़ सारे। अरे सुन को यार। ले चल सारे, ले चल। हट जा, हट जा, ले जा। अरे छोड़ दे यार, लड़कियों तो चिकन। ले चल सारे। अरे छोड़ दे यार। ए ड्राइवर है। खोलो भैया तो। का भैया, मर गए? नाई जिंदा है, खोलो तो बताई। खोलो तो बताई। इन्हें सार का आज हम घरे ले चली, बलि चढ़ाए दे, बलि। चल सारे, चल, चल। वही सार। चल सारे, चल। रुक जा। भाई सारे, सारे आप। मार सारे। चुप सारे, चुप, चुप। मार कस के। चुप सारे, चुप। सर, ना काट लियो। चलो तू बाबू आगे बैठो। चल सारे। डंडवा छूट गवा हुआ, मार डार सारा, तू कम बाल डार घरे का बताई दी। चलो ड्राइवर। बांस के डंडा दे दे, तू चलो। आज तो इन्हें हम बलि चढ़ाई दिया। अरे एक चक्कर लड़कियों से तो पूछ लो, कौन बता पसंद कैली सो, मैं तो। मार डार सारा पे तू कहीं एक से समझ चढ़ाई दे ड्राइवर बताओ। अरे मर जा बे। अरे रहाई दे, रहाई दे हो तोहरे औलाद हुए। चलो बैठो, बैठो। चलो सारा घर तू कम बालिन डारब। बैठो। फूंक दिया सार रतिये माँ। चलो बाबू, चलो। बेहोश होइगा, बेहोश, ज्यादा कुछ नाहीं भा है। मर जाएंगे सारे।